खराब है, यहाँ 25,000 रुपये कट गेलो जाना। पूरा मूड डिस्टर्ब है यार। मोबाइल झटकी। बैल बुद्धि से शादी कैले है। चला, तोहरा बहुत बुद्धि है ना, हमें का मालूम पैसा। अरे, रिवाइव कर, रिवाइव कर, रिवाइव कर। अरे, 25,000 रुपये कट गया। नाही यार, बतावा कोई तो अच्छा ज्ञान बतावा यार, ई गेम सेम में हम भरोसा नाही रखी। और उतना पैसा हमरे पास ना हो कि हम उम्मा लगाई, ओकरे बाद जीतब। कौन गारंटी हो गई? अब हाँ लगाई 10-5 हजार, ओकरे बाद सरवा चला जाए, जवन हउए उ हउ। एक तो पैसा कौड़ी हउ नाई। कौनो अच्छा काम बताओ यार, गुरु तई के मानित है तो अच्छा काम बताओ, कौनो ताकि एकदम मिनटों मिनट में एकदम पैसा एकदम जेब में आ जाए, 20, 25, 30 हजार। बैगन। का? हाँ यार, ई वाला कई लेब हम। हाँ, हाँ, हाँ। आधार कार्ड से होइ जाए? हाँ, तो आधार कार्ड के फोटो हम तइके खींच के भेजब और का कहा, पासबुक के? आय? हाँ, ई कई सकी थे हम। बैगन। अरे यार, काहे ना आसान हुए? ई समय जनते है कि सरकारी पैसा आवत हुए, मेहरारू उनके चूतिया बनाई सकी थे दोपहरिया में। काहे से आदमी कामे पे जात हैं। अरे यार, बहुत अच्छा भैया, चल आ जाए, हम ट्राई करते ये कि चल ठीक है। अरे राजा, यही समय आ गया, अब मेहरारून के चूतिया बनाई। खाली आधार कार्ड, पासबुक लेके बस। या तेरी का, अब चलत है। हाँ, अब चली, जुगाड़ बन गया। फोनवा पता न काहे ना लागत, नेटवर्क ना आ रहा है, लगा। हेलो, तोहरा प्यार कैसन फोनवा ना लागत, कब से लगावत ही? का आईफोन ले हो? अरे यार, तोहरा किस्मत एकदम लकी हो। कितने के लहू है? बैगन। मतलब 1 लाख पहिला आदमी मिल गए, मतलब मेहरारू। हमहू पैसा पहले नहीं यार, शुरुआत हमहू लेवैया है पैसा। हमहू जुटा है, लेकिन अबे थोड़ा जुटा है यार। हमहू ले के कोशिश करत ही, ले लेब, लेकिन कहिए ऐसे कबाड़ सबाड़ मोबाइल चलावत है, वही सोचत ही ले लिए थे हम और। ओ हेलो, एक्सक्यूज मी। हेलो। 1 मिनट रुकर, लागत रिश्तेदार आ गए इनका। नमस्कार भाभी। हम ना, मतलब, जनधन योजना खाता जो नहीं होता, जनधन योजना वाले हम हैं, सरकार के तरफ से आए हैं। आय, बैगन। तो जितनी महिलाएं हैं उनके लिए ऑफर आया है कि हर महिला के खाता में 2000 रुपये। तू पहले चुप रहा, ये बताओ तू रिश्तेदार है कि वैसे ही है? नहीं, हम रिश्तेदार आपके नहीं हैं, हम वहाँ से आए हैं, जनधन योजना मतलब सरकार की तरफ से आए हैं। अच्छा, मोदी के? हाँ, हाँ, सरकार की तरफ से। और जो नहीं पैसा खाते में भेजते थे। मोदी के कह दिया ना, हमरे खाता में 30-40 हजार रुपया खाली भेज देही बस। क्या बात कर रही हैं भाभी, इसीलिए तो हम आए हैं, बस सबको चूतिया बनाने, मतलब। अच्छा, सुना, मोदी के लगे फोन लगाओ और उसके हम बतिया ले, तू मोदी के। सुनिए, आप ऐसे नहीं फोन उठाते हो, उतने बड़े सरकार चला रहे हैं ना, तो इसीलिए तो आपके यहाँ हमें भेजे हैं। हम आपके खाते में 2000 रुपये हर महिला के, आप ही के नहीं, पूरे जितने महिला हैं सबके खाते में 2-2 हजार रुपये डालना है। उसके लिए हमको कुछ प्रूफ चाहिए, तो आप देंगी तो हम सरकार के यहाँ जमा करेंगे, उसके बाद आपके खाते में 2-2 हजार रुपये आएगा। अच्छा, कौन प्रूफ चाहे? घर दुआर? नहीं, घर दुआर प्रूफ नहीं बोलते उसको। जैसे आपका आधार कार्ड, उसके बाद वो मतलब खाता। कार्ड? नहीं, नहीं, सिर्फ खाता और आधार कार्ड दे दीजिए। हाँ। हम तुरंत आपके खाते में 2 दिन बाद आ जाएगा पैसा। रुका, ही हम फोटो ये खींचे है, रुका देत है। अरे साला, ये तो तुरंत ही काम बन गया। दीजिए भाभी, कहाँ है? नहीं दिख रहा है, कहाँ? यह देखो, यही है। यह, एक मिनट, एक मिनट भाभी, एक मिनट, हाँ, रुक जाइए। और इसका वो पासबुक। हाँ, पासबुक, पासबुक, पासबुक। बैगन। ये बा। बस 1 मिनट, बस रुके रहिए, हम सेंड कर रहे हैं। पैसवा कहिया आए? बता रहे हैं, रुक जाइए। मोदी के कह दिया, हमें आईफोन लेके हो, हमरे खाता में पैसा भेज दे, हाँ, ठीक, 30-40 हजार। ठीक, ठीक, फोन लगा रहे हैं, वहीं पर फोन लगा रहे हैं। मोदी के लगे? नहीं, नहीं, अपने सर के लिए, सर के पास। हेलो, हाँ, पहुँचे? भाभी, 1 मिनट, थोड़ा सा पानी लाएंगी, थोड़ा सा। ये आवत है का मोदी? नहीं, नहीं, थोड़ा सा पानी हमें चाहिए, थोड़ा सा पानी लेके आइए। अच्छा, रुका, लेके आवत हाँ, लेके आइए। हाँ, बैठे आओ। हाँ, हाँ, बैठे हैं। हेलो, कितना पैसा है? 25,000? आय? ट्रांसफर होइ गया? अरे भैया, एक नंबर काम। ठीक है, उ मेहररुआ गई है पानी आने, हम निकल लेते हैं। हाँ, हाँ, ठीक, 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 कौनो बात ना। हाँ, चल, चल। मार, मार, मार। अरे, अरे, रिवाइव कर, रिवाइव कर, रिवाइव कर। अरे, 25,000 रुपये कट गया। अरे, 25,000 रुपये अपने आप कैसे कट गए? मेहररुआ कुछ करे तो ना है। अरे, देखी। अरे, ये कहाँ चला गया? लागत आज के लेट होगी, तब ही चला गए। जाए दे, हम ही पी लेत है पानी। अरे, अरे, इधर, इधर, इधर देख। तू कहाँ रहा? 25,000 रुपये कैसे कटल है? अरे, वो मोदी के काऊ होम गार्ड कहे जाते हैं, वो आ रहे हैं ना, कहत रहन कि मोदी तोहरे खाता में रोज हर महीना पैसा भेजही, 30-40 हजार हम भेजवा देबै। बात करत रहन मोदी से, कहत रहन अबे भेज देही। फिर उन्होंने आधार कार्ड, पासबुक नंबर लेहे ना, फिर पानी मंगान, पता न कहाँ चला गए। तो गोड़ दी 25,000 रुपया ना हमार। हला पहले पानी पिया। फेंक पानी। 25,000 रुपया कट गया, तोके मालूम हो ना कुछ? कटा है का आई है? कटा है। हम तो देखे हमरे एसएमएस आई है, वो आई है पैसवा। हमरे में एसएमएस आ लग चल गेल, तोरे में कैसे एसएमएस चल जाई? हमरे मोबाइल में एसएमएस ना। देखा, आई गया। लाल हो गए। गा हो? 25,000 रुपया हमार खाए गइल हो बप्पा। तोहरे बुद्धि हइया ना हुए, तोर माई बाबू पढ़ाई लिखा हइया ना रहे ना, बैल बुद्धि से शादी कैले है। चला, तोहरे बहुत बुद्धि है ना, हमें का मालूम पैसे कट जाए। 25,000 रुपया हमार डुबा दे। चल भाग। उ नदिया गाड़ा फ्रॉड रहा, का आए रहा, उ कहेस कि पैसा आए कहाँ, उहे लेके चला गया कुल पैसवा। अब बताई हमारा की गोड़ के रख दे। का भा भैया, बड़ा परेशान दिखात है यार तू। का यार, तू के है? अरे यार, उ भैया तनी ऐसे आए रिश्तेदारी रहे, कैसन बड़ा परेशान दिखात है तू? अरे यार, हमारा मूड खराब हो गया यार। का भा? मेहरारू यार, 25,000 रुपये गुरुवार देस। इते सरवा यही मेहररुआ के पता न कहाँ से सरवा, पता न कौन एक ख्याल रहा ना। हाँ। आधार, फोन उठावा। तोहार और भैया, हाँ, तोहार। इनकर मोबाइल ये गायब कर दिए। हाँ भैया, रुका, वहाँ लगाई था ना। हाँ, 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 रखा यार, वहाँ, वहाँ, वहाँ लगाई था यार, जाना। मूड खराब है, यहाँ 25,000 रुपये कट गेलो, जाना। पूरा मूड डिस्टर्ब है यार। मोबाइल झटकी की तो निकली यहाँ से नहीं कर। उफ, रखा यार। ए भैया, तनी 1 मिनट बिना अपन तई मोबाइलिया देता यार, तनका फोन बहुत जरूरी रहा, बतियाई ले। का, कहाँ लगाई बे? अरे, पर्सनल रहा, न विश्वास होए हला, थोड़ा सा हमार बैगवा पकड़े रहा, इतना ना अथुआ है। बैगवा न पकड़ब, कहाँ लगइबा, ई बताओ पहले। अपने तनी गर्लफ्रेंड के यहाँ कहीं यार भैया। ई कुल कामे बिना हम ना देई। भैया, 1 मिनट खाली बताई दे, ओके, कहाँ है बस। हला हमार बैग लेहे रहा, कौनो दिक्कत ना। अरे यार, एमा हमार कुल चीज हवे, एमा लेहे रहा, कौनो बात ना, तनका से लगाई ले। पर्सनली है, एक नाते देत है ला, ना। लगा, ला, ला। हाँ, थोड़ा आड़े बतियाई भैया तनी ना। बतिया। यही पेड़वा के लगा बतिया लेते। तब तक, हाँ, 1 मिनट। आय, बैगन। हम बस आए 1 मिनट ना बतियाई। अरे यार, पूरा माथा खराब। हेलो। हो गया हमार। हाँ, ठीक है। सारे के करे मेहररुआ चूतिया बनाई हो के। अब बहुत सही मौका निकला है, मिला होगा, तुरंत लेके भाग ले। हमारा पूरा मूड खराब कर देना। सर जियम का ले रहा है। देखी तनी, हम मोबाइल लेके दिखाता हूँ, गयल कहाँ हूँ? बेगियत खाली हो। मोबाइलिया हमार लेके तरह। यो सरो 20,000 के चूना लगाए। गलती हो सरवा, पैसो हमार कट के 25,000, जौन सपना देखत रहे आईफोन लेके, उहो कुल चकनाचूर होइ गए। अब चला गत का करी, कपारे हाथ धरे से का वापस आ जाए का? अरे, यहाँ किस्मते खराब हउए। मतलब? हमहू से एक गलती हुई है। का कौनो लड़की के छेड़त रहा का? लड़की के ना छेड़त रहे। तब? एक ठे लवंडा रहल है, आयल है वही बगीचवा में। लवंडा छेड़त रहा त? पगले है का? एक ठे लवंडा रहल है, बगीचवा में आयल है, कहा तो भैया दा हमें जरूरी बात करे को। ओके हम मोबाइल देहे और हमें बेगिया अपन थमाएस और मोबाइल लेके भाग गए। देखा तने हमें कहत रहा तोहर माई बाबू पढ़ाए नाई और तोहरे इतना बुद्धि नाई बाटे कि मोबाइल दूसरे के दे दिया, वो दूसर के लेके गा, अंतई बतिया हो यारे, केहू आड़े लेकिन बतिया। इतना अब जान ले, अब इतना सीख ले कि केहू दुआरे अगर आवे ई कुल काम करवावे बिना करवाई जिन। आज के जुग में लुटेरा बहुत पड़ा है, ठीक है? हम तो अब ना करवाइब, लेकिन तू तो समझदारी अब लिया ले, हमहू लिया लेती समझदारी। हाँ, सीख मिल गयल ना? ठीक। हाँ, और कल तो चलत राही में केहू मोबाइल भी न देवे के। तबे लागत सब कहत हन, कुछ पावे के लिए कुछ खोए के पड़त है। एकदम हम सब खोए दे है, अब दिमाग बुद्धि पाए ले है। अरे एक इतना लॉस हो गया, लग गए, यहाँ दिमाग आउट हो गया, तो क्या बस तुके पड़ल हो? मजाक सूझत हो? हला ला, हमार लेके चलावा, समझा? जात ही।